सड़ुआइन, तू बहुत निक लागत हो। वो तो हम है ही है। इतना गोर गोर गाल वाली। दीदी आ जाए। दीदी अबे गए हैं पानी आने, इतना जल्दी। पता नहीं कितना घास होइ गई बा, कितना छीली। एक जनी आवत ना यही देश की में आई ना, ना छिलाई हमको। एक तो बैठ नहीं पावत है, एक तो दुनिया घास छीले के पड़त है। अरे यार करेजा, आज इतना सजी बजी हो, बहुत निक लागत हो। कसम से बतावत है, आज इतना निक लागत हो कि रुका, हम आवत है, छोड़ दे ना, घाम में का उपज जात है, परेशान होता हो, रुका, हम आवत है। का करेजा, घाम में परेशान होता हो, करिए हो जाबू एकदम। बड़ा आजकल बहुत मोहाता। मोहाई ने, इतना निक सजी हो आज, इतना निक लागत हो। तबे फिदा हो गया का? हाँ, आज बहुत निक लागत हो। पूरे में तो छोड़ देब, हम चली जाई। लावा, हम छोड़ दी ने। पूरे में बहुत निक लागत है। बहुत निक लागत हो। सच्ची? कसम से बतावत है, आज बहुत निक लागत हो। सही है, ऐसन हम सोचे तू कहिया बोला, इहे सुने बदे हमार कान तरस गया। जा तू खाना पीना बनो, हम छोलत है ने। सच्ची जाए? हाँ, जा। बहुत बढ़िया जना, आज तू हम पे कुर्बान हो गया। सही में यार, आज बहुत मस्त सजी रही, बहुत निक लागत रही। कबहूँ आज, कबहूँ जान ला घास ना छोले रहे, आज जान ला इतना निक सजी रही कि फिदे हो गया एकदम, आज घास छोले पर। चलिए देखी मेहरारू कुछ खाना पीना बनाए, इसके यहाँ भूख लाग। का हो, बैठी ना हो, कुछ खाना वाना बनाओ। का बनाई यार? काहे के मतलब भाई ना बनाए हो, बैठी हो भाई, हाँ? आज हम बहुत निक के लागत रहे, तुम तनी बनाओ तो कुछ हट के बनावे। निक तो लगते हो, लेकिन अब खाना बनवाबू हमसे क्या? अबे हम देखत है यार, खेलत है, ई डाले निकाले में बड़ा मजा आवे। देखा, हम घास छोल के आवत है, हमार हाथ गोड़ पिराए लिया, और तू जा खाना बनवा। अब ले कहा रहा है, छोला के बहुत निक के लागत है, अब आई कहा था जा खाना। नहीं करेजा, निक तो लगता ही है, मतलब खनवा हम ना बनाई। चला ठीक बा, जिन बनवा, अच्छा हमार बहनी आवत है, हमसे बनवा दे जरा। का तार बहनी आवत है? हाँ, केस तू बड़ा चिहुकत है। चिहुकत कहाँ है? आज सढ़ुआइन आवत है, आज हमाइन जाब लियावत। इनसे निक तो का कजा सढ़ुआइन ये भी हमार। का बड़ा भनभनात रहा हो? कहा था ये सढ़ुआइन कब आई है? का भगवती गाड़ू के अपने बहनी का आवत नाव ले लेहन, का भाई बहन का जीभ सढ़ुआइन, सढ़ुआइन धरब। जाए लिया आई ने। हाँ, लेकिन लियावत रहा, अगर पैदल ही आए, ओकर गोड़वा गिर आए। हाँ, ठीक बा, जा लिया आवा। जाए तब हम लिया आई। हाँ, जा लिया आवा। लाए का खोरपो धाई दे, खाना वाना बनवा तब ना। आ नदी गाड़ू तू खोरपो अपना धाई पावता, तोरे इतना। या ही धाई दिन ले जा, धाई तो का बनवा तब तब। एक काम कर, जानता है? हाँ? जा तू लिया आवा। हमहू हाथ छोले गए रहे, थकी है, तू थका है। चाहे हो चमार के सोए हो, इनका कह दे हो खाना बनाई है। जात है लिया का, लेकिन सड़ुआइन से रिच्चो काम करवाओ जिन जान ला। जा, जा तो हम ही करबा, हम छोड़ी न करब। हम करब उरब ना, हम जाते सड़ुआइन लिया का ना। हाँ ठीक बा, जा। का लेके जाए, ये साइकिल ही लेके जाए? जाए, आज बिरयानी बनाई धर रहा, बाया खाए। जा लिया आओ, जा, ठीक जा। बा, बढ़िया बना। जा, केस लखा था, अब हाँ, जा। जात है ना। हाँ, जा। भगवती गाड़ी जा। बुढ़वा सार ये दहेज में साइकिल दे रहा, गाड़ी मोटर देख हिम्मत ही नहीं आ रहा, जहाँ लियो, हाँ? लाइक चलावा, मेहनत लागत ही में। चला, साइकिल ही ले जाए परे, सड़ुआइनी बात बाटे। का सड़ुआइन? हाँ। तोका लियावे आए रहे। साइकिल से? साइकिल से का करी अब? तोरे बाबू गाड़ी वाड़ी दीन ना रहन, जानते ही हो। रात हम पैदल चल। ना, पैदल ना, बैठो तहीं दूर, पैदल आओ तो गोड़ वोड़ पिराए लिया गोड़। ना, रुका, साइकिल ही घुमाओ तो बैठे लिया चली ना, जानता हो। हाँ। अब तोहरे बहिनी कहीं के लियावे के रात के लिया के ना आए। हाँ? तो गिराव रह देता। ना है गिराव ना। हाँ। उठाए घुमाओ हम। आओ, बैठे। गिराउबा त ना? नाहीं, गिराउब ना, साइकिल बहुत दिन से चलाई थे हम। चलो, ठीक है। पिछुआ कहाँ बैठे तब? आगे बैठे। नहीं, हम पछुआ बैठे। पीछे भाई गिर उर जाऊ, हम देखो न पाऊ, आगे रहू, देखत रहा। अच्छा। वैसे सड़ुआइन आज बहुत मस्त सजी है हो। अब बैठबू ना अगवा? नहीं, हम आगे ना बैठे। बैठ ला, अच्छा, पिछुआ बैठ ला। संभार चला ना, बे गिरावा उरा। नाहीं गिराउब ना। बढ़िया से पकड़ लो। हाँ, पकड़। कमरिए पकड़ ला ना। पकड़े आई, चला। चला ठीक बा, पकड़े रहू। हाँ, पकड़े। सड़ुआइन। चला ना, अभी तो कांपत हूँ। असल में बहुत दिन बाद बैठाए है ने। आराम से चला। कहो सड़ुआइन। हाँ। और घरे सब हाल चाल बढ़िया बा? हाँ, सब हाल चाल ठीक बाटे। दीदी बहुत मोह लागत रही, हमके जाए दे। बढ़िया कियो सड़ुआइन, चली आओ। महीने में जान ला तू 2 दिन आवा करा महीने में। हाँ, चला, चली देखी दीदी कैसे हैं। या पहुँच गए घरे, बतलात बतलात पहुँच गए, पता ही ना चली। अच्छा, तो दुअरवा खड़ा रह, अंदरवा चलबा। अब उतर जा, अब ना साइकिल का रास्ता ना है, साहब उतर जा। रास्ता ना है, साहब, तू आगे न उतार दे होता ना। उतना ही दूर पैदल आ गयो, थोड़े पैदल ही चला ना। दीदी से बताई थी। ना बताओ जिन। और दीदी? आई गयो? हाँ, आई गे। अच्छा, इसलिए आई है काम है? अरे अब दीदी का बताई जीजा के। का भा, का वही डगरिया में गिराई दे हैं। के? नहीं जीजा। अरे आओ जान, मत बिगाड़ू, बताई, कहे खाना बनावे, बनाए ना, कहे हम जाते ही लिया गिराए पर आए भी हैं। कैसे तू रहत हू दीदी, इतना उल्टा सीधा बोलत रहेन मजाक। तब और दीदी? ठीक बा, तू भले भले रहू? हाँ, हम भले रहे। अच्छा, और माई बाबू? सब भले हैं। कहाँ गन? वही अरे गाय साइकिल, कैसे तू रहत हू उनके संग? लतिया नाई तन गिरान तो। अब कैसे हमार जीजा हैं तो कैसे उनका हम बोलत नाई सकत रहे। रहा जब रह जावे तो तब हम बताई। अब तू भले बोल दा, हम नाई बोल सकित, हमार जीजा हैं। चला ठीक बा। हाँ, तू चिक्कन बनी रहा, निक बनी रहा, उनका भी दू, अब हमसे ओरहन दई दे। अरे तब है हम बोल दे तो ये कहीं तहार बहिनी ऐसे बोलत है। अच्छा, ई बात बा। तो? आओ तो मैं तब बताई। चलो तब पानी उनी पिया। तब अबे खाना वाना बनावे के बा। का सड़ुआइन? हाँ जीजा। पानी वानी दीहिन तोरे दीदी के न्याय? तोरे बिना के पूछे? पानी वानी ना लाई सकत हो, अपने पानी पियाई दे। तू का करत हा? हम, मतलब, हम ही लाई पानी वानी दिया। हाँ, लियाई का, रुचि दे दे का, छोट खुल जा, बता सड़ुआइन नहीं दे दे पानी। जाए पानी वानी लेके आवा। जा त ले आते। जा, जा, पानी लेके आवा जल्दी से। जा तू दीदी ले आओ, तू, मेरे बहुत तेज पियास लागी। हम जाए ला? हाँ, जा ले। सड़ुआइन तू बहुत निक लागत हो। वो तो हम है ही है। ना गोर गोर गाल बाल। दीदी आ जाए। दीदी अबे गए हैं पानी आने, इतना जल्दी ना आ जाएंगे। अबे आ जाए तब? आ जाएंगे तो आ जाएंगे तब तक, लेकिन बहुत निक, बहुत लाजवाब लागत हो सड़ुआइन तू। हाँ? पूरा हम निक लागी थी। बहुत निक लागत। हम तो कई मजाक करते। इतना निक तो तोहरे दीदी ना आई हैं। तोहरे बाबू का आज कहाँ से उनसे बियाह करवा दें, तो उनसे करवाए होते तो ठीक रहा। ला पानी पिए। बैठ दीदी। बैठ। अब पानी पी लीजिए। बतलाऊ न मिले। बाद में बतलाई। ए, का धीरे धीरे बतियात है तुरंत? अरे जीजा, कहा था हम का बना, हमके अब पता न, दीदी से पूछी तब पता लागे का इज्जत सुट जा, काम करा। और ज्यादा इधर उधर कब ना, झांका झुकी बतिया बंद करा। ठीक बा, हम जात हई, इनका पानी दे पी ले। धरे तो पानी। सड़ुआइन पानी पी ले। हम पी लेत है, तू जा ना। हम आइन पानी पिया दी सड़ुआइन। नहीं रहा, हम पी लेबे। तू इन पी जीजा, डगरी में साइकिल चला चला आए एकदम थक ना, हम पिए। कहाँ पी ली? तोरे दीदी पिया रहन, खाना पीने कुल खिया है। हमार बहिन है, हमें फिक्रे ना लागत, तोहका बहुत फिक्र है। सड़ुआइन फिक्र न रहे तब केका फिक्र रहे? उठत हा कि हम ही उठी? अच्छा ठीक बा, जात ही हम। एका जानतू ना रुचि, बाचिन वचिन कराहू। हाँ। ना हमसे फिर ओरहन ओरहन ना दू। नहीं दीदी, हम बचाए के रहब जीजा, खन डगरिये में जानी ये कैसे न कहें। कुछ करे रहन? कुछ करे ना आए रहन। तब जाए तनी हम, हाँ दीदी भर दे, गई चारा वारा दे दे। हाँ, तब जा। ना तू अपन बैठा। हाँ, जा। हाली आऊ। हाँ, ठीक है। को भैया? चल जाए भैया के लगा मिले आवा जाए। चला मिले आवा जाए। हाँ? को यार भैया? हाँ? के यार? पता नहीं के यार। हमें लागत है भैया के सढ़ुआइनिया यही है क्या? हाँ, हो सकता है। चिन्हात तो ना है यार। पता नहीं। भैया ना है, पूछी क्या? पूछो। लेकिन हमारे सबके काव लगी है यार, सढ़ुआइनिया लगी ने। हाँ। तू कहाँ आई हो? अपने जीजा के यहाँ आई, तू के? हम अच्छा, उनकर दोस्त है। उनकर दोस्त है। तो उनका हेरा ना, हमरे लगा काव ले आई? अरे मतलब हम सोचे खटियो बैठे हुई हैं। वही कतहूँ हुई हैं, जा हेरा। तब तो हमार सढ़ुआइन लगू। हाँ, तब तो सढ़ुआइन लगबे क्या? का हुआ हमारे जीजा? वो मतलब हमार छोटका भाई, वो बड़का भाई है। अच्छा, चलो ठीक।